हाँ, तो नमस्कार, प्रणाम, सलाम वालेकुम, आदाब। ये हमारे कुछ भाई लोग खड़े हुए हैं, वीडियो बनाने के लिए आए थे। अबे यार, मैं घूची हो कि वैसे देखी हो कि ना देखी हो? खांसिन लियो या तो मैं घूच लियो। हाँ तो दोस्तों, अस्सलाम वालेकुम, नमस्ते, प्रणाम। मैं हूँ आइए, सबसे बात कराते हैं थोड़ा सा। ये हमारे घोड़ा भैया, प्रधान जी हैं। अरे भैया, वालेकुम प्रणाम, बहो भैया लोग। अरे अब हार गए तो के मतलब ना है कि साले के सब घटा दे पूरा, इज्जत है, जान दे, बहुत उज्जल हो। तुम्हारा भैया का नाम है? नाम बताओ जरा सा थोड़ा सा। विशाल। का नाम है? विशाल। लवंडिया लगन से लाएंगे, रात भर डीजे बजाएंगे। विशाल, अच्छा। और तुम छोटा सा बाबू, तुम्हारा क्या नाम है? तुम्हारा नाम बताएंगे जरा सा। का नाम है? का नाम है? अरे जान थे लौंडा। जुग जुग जिया सोना। ऐसे भूल गए हो मतलब, हैं? चलो कोई भी दिक्कत ना है, भूल जाओ, कोई नाम है। अभी लौंडा से पूछ रहे हैं, पानी वानी पी रहे हैं लौंडे। आइए कुछ दिखाते हैं। ए लौंडा, इधर आ, इधर आ, पानी। पानी काहे पियत हो? हैं? पानी पियत काहे हो? अरे हाँ, तो मने भैया बात यो है, ये लौंडे इतने कंजूस, इतने बढ़िया, इतने मस्त लौंडे हैं कि दे, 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 जब से भइल बा भौजी के वायरल है लइका। कि हमारा नाम देखो, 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 देखो। ये दे, अरे, ये कहाँ, कहाँ, कहाँ? और तुम कहाँ इधर आओ? ए, ए, इधर आ, इधर। अब ये पहले बताओ, कहाँ रहत हो? बल्दीरामपुरवा। हैं? बल्दीरामपुरवा। हैं? बल्दीरामपुरवा। तुम बताओ, तुम कहाँ रहत हो, रहत कहाँ हो? बल्दीरामपुरवा। तुम बताओ, तुम बताओ, अब तुम नाम बताओ, अपन का नाम बताओ। अरे अच्छा लड़का है, अच्छा लड़का है। बस, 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 ना बोलो, ना बोलो, थोड़ा, अरे थोड़ा, थोड़ा।